नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है बहुते ज़्यादा स्वादिष्ट नाश्ता। और आजकल जब सामान के कमी है तो आप एका बहुते आसानी से घर मा जौनो भी सामान हो एसे बनाए सकत हो। बहुते कम सामान मा हम एका बनइबे और बहुत ज़्यादा स्वादिष्ट लागी। तो आप एका अपने घरे बनायो, हमें कमेंट करके बताओ कि आपका रेसिपी कैस लागो। और अगर वीडियो नीक लागो होई तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करो। तो एका बनावे खातिर हम हियाँ लिहन है चावल के आटा। तो एक बड़ी कटोरी से हम चावल के आटा ले लिहन है। एमन हम थोड़े के अदरक का बारीक काट के डाल दिहन है। आप चाहो तो कद्दूकस कर लियो या फिर पीस के भी डाल सकत हो। दुई ठू हरी मिर्ची का एकदम बारीक काट के डाल दिहन है। एके साथे हम डाल देबे हरी धनिया बारीक काट के। और अगर आपका हरी मिर्ची ना पसंद होए तो ना डालो। ओकरे बाद में हियाँ हम धनिया के पत्ती का बारीक काट के डाल दिहन है। एके साथे हम डाल देबे थोड़े के जीरा पाउडर 1 छोटा चम्मच, और एकदम जरा सा लाल मिर्ची का पाउडर 1/4 चम्मच, 1 छोटा चम्मच आमचूर के पाउडर, ताकि एकदम चटपटा बने। एके साथे थोड़े के चाट मसाला 1/4 चम्मच, नमक स्वाद के अनुसार हम 1 चम्मच नमक डालन है। एकरे बाद में आप पानी डाल देबे। तो यही कटोरी से हम लिहन है चावल के आटा, तो यही कटोरी से हम जितना चावल के आटा लिहन है, ओके दुई गुना पानी, यानी हम 1 कटोरी चावल का आटा लिहन है, तो 2 कटोरी एमन पानी डालित है। तो बस एका डावे के बाद में एकदम बढ़िया से एके चम्मच से मिलाए के और सही से मिलाए दियो। तो बस ये मिलके तैयार हो चुका है, आप देख सकत हो। तो अब चला जाइए अगले प्रोसेस में। और हम आपका पहले दिखाई दी कि कितना ज़्यादा पतला है, एकदम पतला पतला ही है, एकदम आप ऐसे गिराओ तो ही गिरत है। तो बस अब सबसे पहले एक कढ़ाई ले लो, गैस पर कढ़ाई का चढ़ाए दिहन है। और गैस का ऑन करे के बाद में एमहन का पूरा जौन मिश्रण रहा तने एमहन डाल दियो। और गैस का मीडियम रखो, यानी मध्यम आंच से या फिर धीमी आंच पर एकदम बढ़िया चलाए चलाए के पकाए लेखा एका आप लगातार चलावा करो। और 3-4 मिनट में एकदम बढ़िया से गाढ़ा हो जाई, यानी कि जब ई कढ़ाई छोड़े लागे और एकदम गाढ़ा गाढ़ा हो जाए जैसे आटा मेर के, तब तक एका चलाए चलाए के वो पकावे का है। तो आप एका लगातार चलावा करो। आप देख सकत हो धीरे धीरे गाढ़ा होए के शुरू हो चुका है। आप देखो एकदम बढ़िया से हल्का हल्का गाढ़ा होइगा है, लेकिन अभी हमें 2 से 3 मिनट और पकावे का है। बहुत ही जल्दी से फटाफट से हो जात है, बस आप एका लगातार चलावा करो ताकि एकदम अच्छे से गाढ़ा हो जाए। आप देख सकते हैं गाढ़ा तो होइगा, लेकिन अभी कढ़ाई नहीं छोड़त रहा, तो एका हम 1 मिनट और पका लिहन है। और आप देख सकते हो अभी कढ़ाई का छोड़े लगा है, यानी कि अभी हो चुका है। तब एका हम एक बर्तन में निकाल देबे और जब ये ठंडा हो जाई हल्का सा, तब एके इस्तेमाल करे का है। आप देख सकते हो एकदम अच्छे से कढ़ाई छोड़े लाग है, यानी कि एकदम ही सही हो चुका है। अब एका हम कटोरा में निकाल दिहन है। तो ये एकदम जब हल्का सा ठंडा हो जाई, जब मतलब आपके हाथ ओकर सही सके उतना गर्म रही, तब ऐसे बनावा जाई नाश्ता। तो 2 मिनट बाद आप देखबो तो ये हल्का हल्का ठंडा होइगा है, तब हाथे में लगाई दियो तेल और अब एका बनावा जाई वड़ा। तो एक छोटे का टुकड़ा लियो, एका ऐसे गोल गोल कइके चिपटा कइ दियो और बीचे में एमन होल कइ दियो, जैसे कि वड़ा बनावा जात है वही मेर के। बहुत ही आसान होत है एका बनाए, आप बनइहो तो आपका बहुत पसंद आई। आप देख सकत हो एक बन गया है, यही मेर के हम सभियों का बनाए के रख लेबे, ओकरे बाद में एका तलबे। तो बस ई बन के तैयार हो चुका है। आप देख सकत हो कितना सुंदर लागत है। तब एका तले का है, तो तले करती कढ़ाई में ले लो तेल, और तेल का एकदम अच्छे से गरम हो जाए, यानी कि सही से जब गरम हो जाए, ओकरे बाद में एका तेज आंच पर बढ़िया से पलट पलट के सुनहला रंग आवे तक पकाए ले का है। तो जितना भी कढ़ाई में आ जाए आराम से उतना डाल दियो, 1-2 मिनट इंतजार करो, ओकरे बाद में एका पलटो, तुरंत ना पलटो, जब ये हल्का सा नीचे से हो जाई तब पलट दियो। आंच का तेज रखो और तेजे आंच पर एका पलट पलट के पकाए ले का है, काकि अगर आंच का धीम रखियो तो तेल एकरे अंदर भर जाई, तब स्वाद ना आई, बढ़िया ना लागी। तो इसे आप ध्यान रखियो कि आप यहका धीमी आंच पर ना पकाओ, एकदम तेज आंच पर ही पकावत हो, पलट पलट के दोनों तरफ से सुनहला रंग आवे तक पकाए ले का है। तो 2-3 मिनट बाद आप देखबो एकदम बढ़िया से रंग आ चुका है, ई तैरे लाग है ऊपर तेल में, यानी कि एकदम बढ़िया से ई पक चुका है, एकदम सुनहला रंग आ चुका है। तो ई बन के तैयार है। तब एका हम निकाल देबे एक कटोरी या प्लेट में, और यही मेर के हम कुलिहों वड़ा का बनाए के तैयार कर लेबे। आप देख सकते हो कितना ज़्यादा सुंदर लागत है, बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट बना है। अगर आपका तेल कम पसंद होए तो आप तवा पर भी एमन हल्का सा तेल लगाए के हो सुनहला रंग आवे तक फ्राई कर सकत हो। तो बस ये बन के तैयार है। आप देख सकत हो एकदम बढ़िया स्वादिष्ट वड़ा बन चुका है। तो अगर आपका ये वीडियो नीक लाग होई तो लाइक जरूर करो, शेयर करो, हमरे चैनल का सब्सक्राइब करो और ई कुरकुरा नाश्ता आप अपने घरे जरूर बनाओ, सबका बहुत पसंद आई। और हमें कमेंट करके बताओ कि आपका रेसिपी कैस लाग, और अगर वीडियो नीक लाग होई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करो। हम आपसे मिलबे कोनो अगले वीडियो में, तब तक करती आप लोगन के बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।